बाबू। हाँ गवैया, बतावा। कहा रही बाबू, हम चलते ही घरे अपने। का कहता, जाता घरे? हाँ बाबू। अरे का करे घरे जात हा, अबे दो चार दिन और करा, होलिया होइ जात तो फिर जाया घरे। अरे बाबू, जानता है, चार ठी गोरू वहाँ के, वो पानी सानी पियावे वाला है नहीं, कोयर वोयर दियाला। अम्मा बाबू जानता है, बुढ़ापा हो, दे नहीं पउते उठ के। अब जब तोहार परोजन निपट गया, अब हमका जाए दिया। चला ठीक है, जा तो हा। अब बच्ची के लियाए जात हा तो। बाबू उनका कहिन चला लियाए चली, वो कहत यहाँ पे भोजरौटे के पूजा उजा होइ जाए, तब जाबे, दुरदुरिया दुरा चबा ले, तब जाइए। अच्छा चला ठीक है, चला विदा कइ दी फिर तुका, चला जा। आवा। बाबू, ए बाबू, बाबू। का बा भैया? फुफ्फा कहाँ चला गए, नहीं दिखाता है यार। अरे यार, तोरे फुफ्फा घरे जात हैं। अरे यार, उनके अबे काम आ के उनका कहाँ भेज दिया घरे? अरे हे भैया, हाँ। दौड़ के रोका, वा पैदल लेके जाता है साइकिल यार, जा, जा जल्दी रोका। ए फुफ्फा, फुफ्फा। का बा हो? कहाँ भाग जाता है यार? अरे घरे जाता है और कहाँ जाता है यार? अरे यार फुफ्फा, अबे तहाँ बहुत काम है यार। काम है? और का? अब कौन काम बचा है यार? अठवारा से तो करत ही हम काम। अरे यार फुफ्फा, जौन बिहाव सबके तख्तवा और बर्तनवा अब के पहुँचाए हो का? ऐसा है भैया, हाँ। हम जात ही घरे, अब तू घर भे पहुँचाया, ठीक है? हमरे घरे में बुढ़ापा महतारी बाप हैं, उनहू के देखे का है, ठीक है? हम तोहरे घर ना संभार पउबे, ठीक है? परोजन तोहार निपट गया, हम चलत ही। अच्छा चला ठीक है। एक झोरवा में का धरे फुफ्फा? देख लिया, देख लिया का धरे, हमा कुछ नहीं ना, खाली है। अरे तो अम्मा से कहे होता रसगुल्ला बांध देती। रसगुल्ला? और का? गा रहे 1 घंटा खड़ा रहे वही ठाई, कही कि रसगुल्ला खतम हो गया, चाशनी भरे हुए भर लिया भैया। अरे तो चाशनिया लेके चला जाते हैं। चाशनिया यार, हाँ भाई सही है, जौन सानी चलावे का है, चाशनी ले जाई। बता, बता, चलता ही हम अपन काम करे भैया घर। ए फुफ्फा रुक जा, तू ये दिन रुक जा, कमो हो गया, चला जाए फुफ्फा।